हैं? जीजा हो। अरे, हम अकेले ही आवत रहे। हैं? लेकिन बड़ी संकही बाटे, पिछियाए आई। आज मत जाता ना, आज रहा ही हमरे ही। तोहरे लगा सोई जाए, बोलाऊ बतिया नहीं दे। रुके कौनो मतलब ना, निकाल दे ने। कतहूँ गई रहे, तेकरे बाद ने अपने अगर महतारी खिया गई रहे, नैहरे वैहरे। अच्छा। ते ने हम चोरी सब गई। चल, ठीक। ठीक बा? ठीक। और साढ़ू डोलर है तो बताऊ। चलो, हम फोन करब। पता न कहाँ को एक टाठी खाए के, फुथुर के निकल जइहीं घूमे। अब जिए काम हमरे छिनारी, 72 काम हमरे जिए छोड़ जइहीं। इनका का करे के बा? चली हलोरी, ओसाई, ए बहिनी कुटौबो करी, थुथुरे बिना आई जइहीं। ए तेरे मनसेधू की, वे चढ़ाई लीहीं जींस, एक टाठी थुथुरी लइहीं। हेलो? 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 हाँ जीजा। और सढ़ुआइन, का हाल बा? अरे, अरे, बड़े दिन बाद फोन लगा, एकदम बढ़िया बाटे है। और एकदम बाटू खुश ने? अब तोहार फोनवा खुश होइ गई, अब तक बड़बड़ाती तो रहे ही घर में। अरे बा बैठवाइन, कुछ काम धंधा करता हो? ए जीजा, कुछ मत पूछा, काम तो बहुत करत बाटी है। अरे तोहरे हियाँ हम अवइया रहे आज। अरे बाप रे, का बात करत हा? बड़ी खुश हो सढ़ुआइन। अब तोहई सुनहे, अब खुश न होबे, अब तो चाहे हमका चार काम और पड़े तब हम कइ देबे। अरे तोहार कोयल जैसे कहतन बोलिया ना, बड़ा हमका निक लागत हो। आवत हा जीजा आज? अरे तू बोलउबू काहे, हम न आउब? ए, अब तो हम खुदे कब से परेशान रहे हैं। अरे एक दाँय बोलाए के तो देखा, कबो मनाओ ना छू तू। आवा कहत ही। अरे तब तो हम अउते ही यही, लेकिन जवन एक मिली बाटे पिछियाए लेत है। अच्छा, अच्छा, वो दीदी। हाँ हो। एक काम करा। बतावा। कोनो दिमाग लगाए के ना, उनका मत लिए का, वरना के ले आवा। अरे वो शंकाई जाए, कोही गा होई ही सढ़ुआइन इनकी। अच्छा, लिया आवा। ठीक है, हम लियाए के आवत ही। चलो ठीक है, लिया आवा। तो रखत ही सढ़ुआइन। हाँ, हाँ, जीजा, ठीक है, रखा है, आवा। हाँ, नाश्ता पानी बनाए रहू, आवत ही। अरे, कुछ कहबे मत कर, हम का का बनाए देब, इतना खुश बाटे खुदे ही हम। सही है हो, तो हमका कहू के नहीं पड़तई। ते? चला ठीक है, आवत ही। ठीक, ठीक। अरे जा, हमार जीजा आवत है। का बात है, बहुत दिन बाद लौटे हैं। का का बनाई उनका बिना? बहुत आइटम बनाए अपने जीजा के हम। बनाए दी हम। और बहुत खुशी आज हम बाटी, हमार जीजा आवत है। बड़े दिन बाद लौटे हैं। अरे, एकर चक्कर छोड़ा। अरे, नहीं, बोलियाए देखे, कहीं देखा। उनका नहवाए बाटे। फटाफट कइले हल्दी हल्दी, का को बनाई लो, सब्जी ले पावत हैं तो। जानकी? अइया? अरे, का भरे? हमार जीजा आवत है। तो बड़ी, तोर जीजा आवत है तो बहुत खुश होते हैं। काहे खुश ना होई का? ढेर की तरह दिमाग जिन लगावा। अरे, हमार जीजा आवत है, जा कुछ मुर्गा सुर्गा लेके आवा। हमरे पास पैसा ना दे, फालतू वाली बात जिन करे। देखा तो ये ढंग के मुर्गा लेके आवा। बताई, हम पैसा रखे बाटी। एक नहीं पैसा रहा? हाँ, हम रखे हैं ना। तू जा लेके आ मुर्गा सुर्गा फट से। हम ना देवे। देखा, हमार जीजा आवत है ना। जीजा आवत हैं, तोहार हुआँ ओथा लइके आवत हैं का? ए, हमार जीजा बहुत दिन बाद लौटे हैं, तो समझा करा बतिया थोड़ से। हम ना जाबे, तोहका 20 दाईं कह दे, मूड ना सही, तो बेफालतू बात जिन करे। हम कर ली व्यवस्था, तू जा, रह जा। हमार जीजा आवत है, तो मुड़े हारे एकदम भर जाता है गुस्सा से, बड़ा है। जे ते करे, जे। हाँ, हम कर लेब ना, हमार जीजा आवत है, वही का करे बात है। अबे फोन लगाई नहीं आज, आज नहीं मरखनी। कैसे नहीं आते, बम बड़ाई है। बड़ी खुशी भाई, यो जीजा आवत हैं। जब एकर जीजा फोन करत हिन, तभी खुशी रहत। कहूँ सड़ुआ सड़ुआ एका फंसाए त नाई बाटे। काहे मर खुशी रहत, हम समझे न पावत है यार एका। जानकी? का हो? 12 मेल मोहजिन बनवा। का है? पगले रहिएगा। पागल नहीं, आज हम खुशी मारी पागल भाई, आज हम। अरे हम खूब समझते हैं, जानते हैं। सुना, सुना, सुना। हाँ, हम जान के बोल दी, बोल दी, हम जान के। चल, चलिए, आओ तुम लोग। हमरे पास पैसा नहीं बाटे हैं, तो कमाई कमाई ना देहे। तब का बोलाया हमको तू? वो आवत हैं ससुर, तुमका लिया जा, मुर्गा खियाओ। तू तो लाए ना। हम कहता हमको बोला लिया, हम घरे में रहता ही है। जा तू, हम कह लिया, हम व्यवस्था खुद अपने जीजा की, समझा? आई है। हाँ, हाँ। अरे काहे ना, व्यवस्था सब होइन जाए, आवत हैं ससुर ना। कह ले। बताई तो कब है। आओ गायत्री। हाँ, का करते हो? ये पानी भरत हूँ। का करो, खाना बनावे जाता हूँ का? हाँ, लग जाते तो खाना वाना कुछ बनाई ले। ये हमारे कोई हुआँ सढ़ुआने जाए के मन कहत रहा। सढ़ुआने जाए के मन कहत रहा? हाँ, अरे तोहरे दीदी की। वो काहे के? अरे ऐसे फालतू में घूमत रहे, हम कहे जाए घूमनी आई क्या? बड़ा सढ़ुआने पहुँचे रहा, सढ़ुआने का पावत है? ला, फिर शंका आनू। का शंका ने? अरे चला जाए, हाल समाचार लेते आई, मजे के दिन होई गवा गए। अबे तो गा रहा, फिर जाए के मन करे लगा। कहाँ गा रहे, 5-6 महीने होई गवा, कहा तो गा रहे, गा रहे। अबे घूम, घूम, घूम फेर जात है। अब पता नहीं का सढ़ुआने रखा रहा, तो वही जात पहुँचा रहा सढ़ुआने। अरे मान सम्मान दे, फिर चला जाई थे। चला तू, हमहू चला। चला। अगर इन्हें जाते तो बहुत बढ़िया रहते। का बदबुदात है? बरबरात है कहा? चला। बरबरात ना यही। कहा तही का करबू, आखिर घर कमवा के देखे? तू जात है सढ़ुआने घूमे, तो हमहू जात अपने बहिनी खिए घूमे। और घर के देखे कमवा? घर आओ तो कमवा कर लेबे, चला। अरे भैया, घरा का केहू आए कि चोरे कूद जाई तब? ना चोर कूदे, चला। तू चलबा तो हमहू चलब। रहा दे तू, हमका जाए दे तू। हमहू चलब ना। जा तो 1 घंटा में टहर के चला आऊ भाई। 1 घंटा में जाबा तो हमहू 2 घंटा में टहर के आउब ना, हमहू अपने बहिनी से मिल लेबे। चला। आखिर देखा तो कुल धनवा वनवा पीटे के बाटई, तो हम चली चलबू तो के पीटे एका। धनवा वनवा आउ काल पीटब। तू चलत है, हमहू चलब बहिनी बड़ी जिद्दी मेहरारू बे। हाँ, हम चलब तो चलब बहिनी के। अरे देखा तहु गोरू बछरू वैसे पड़ा है, खियावे पियावे के बे। अरे रान परोसी सहेज देते हैं, हमार गोरू बछरू खिया दे। हम जात ही 1 घंटा में ना लौट चला बे। तो हमें लिया जम कब होबा? इनका लिया जाए नहीं पड़े। चल अच्छा। चला। चल तैयार हो। ले। अरे, तो मैं कपड़ा वपड़ा कुछ भरा है कि नहीं? भर उर के रखे है। देखा, भर उर तैयार करे है। अब जानत रहे तू जाब ना। बहुत सढ़ुआने घूमे के तहा मन कहत रहत है। अरे, सढ़ुआई नहीं, समझा करा। इतना मान सम्मान। सढ़ुआइन हमरा बहिन है। चला। अब लग मन नाई भवा चले के। एक पकड़ा। जब हम जाए लागब तबे पीछे लटक जाबू। चला। पीछे ना लटकी का, आगे लटकी का? अरे भैया, मेहरारू हऊ, अब का बताई तो कहीं हम। ए उबू। आवत तो है ना। गोड़े में जात बान्हे अहू, चलत हऊ बहिनी अहू रे। जात ना बान्हे। बड़ी खुश भई अहू बहिनी अहू रे जाए भी दे। ना घोड़ा से लिया चलत है। काहे? मेकअप खराब होइ गया बा का घामे में? नहीं, मेकअप ना खराब हुआ। नहीं। अरे संकहा, तोहका जे ना जाने। समझू? आवा, भैया, आवा। आवत तो है। अरे तो सढ़ुआने चलत ही, मजाक बात है। मजाक बात है कि मैं घेराज में से पका। सढ़ुआइन हमार पकौड़ी बनाए हो, ठंडान जात होए तोरे चक्कर में। हाँ, ठंडा जो जाम होए, बोले गिर पर ना। अब लेक हम पहुँच गए हो सढ़ुआने। जीजा आवत है, हगड़ी बिछाई के कथा रहा, खड़ा से। अरे, बड़ी खुशी बाटे ई। एकर जीजा आवत न, ऐसे लागे कौनो प्रधानमंत्री आवत बे। मर खटिए मचिए, आ कई कसरी गुदरी करत बे। आज तोहार सारा चौचाल देखब हम, जितनी खुशी हऊ ने, आज तोहार पता चले। बिछाई दे। आवत है ना। गिर जाती है हल्दी हल्दी में। पता नहीं कहाँ पहुँचे बड़े, फोन आएगा बेचारे को तो। बिछा दी हल्दी से। आवा जीजा, कब आऊबा? अरे और हो सढ़ुआइन? आई गिरम बा जीजा। का हाल बा? अरे, पहले तो हम देखत रहे कब से। कब्बे देखत रहो? अरे हम जानत रहे, हमरो मन नाहीं लागत रहे रास्ता में। पहले से जानत रहो का बिछाओ छाई दे? नहीं, नहीं। ना तो केकर लोग बिछाओ है? अरे एकरे शंका ही रहत जंतु ना। कोनो शंका बाटी बहुत। और हो सढ़ुआइन, का हाल बा? बढ़िया बाटी। बाटू ठीक ठाक ना? हाँ, हाँ, एकदम। अच्छा, ये बतावा, तो का सटी जाता हो? और साढ़ू जा। भैया, और भैया साढ़ू भाई, का हाल बा? ठीक बाटे ने? रुका जीजा, हम देते तोहका कुर्सी। आओ, हम देते, बैठा। हाँ, हाँ, बैठे, बैठे। और कैसे है? और सब बढ़िया बाटे। अबला वहाँ तब की जात रहो भाई, हमारे ऊपर का मुड़त रहो का? हाँ, वो देखा, देखा हुए। उनसे हाथ चल, तोसे हाथ चल। नहीं, नहीं। तो आए नहीं तो पूछ ला, हम उनसे बतिया लेत है। नहीं, नहीं, अब बैठे बाटी कैसे दबकी ही? इनकर चौका, इनकी मार चुका है भाई, इनकी मार चुका है। का भाई? अरे बस, ये बतउआ भाई, बस ये। इनसे हम एकदम हार चुका है। अरे साढ़ू भाई बतावा। ओए, इतना गैप बा, देखत नहीं फालतू बात नहीं बोलता है। देखत है जीजा हम का करे हैं? ए सढ़ुआइन, हमसे कुछ करबो तो नाई के है। बस तोसी हारा है। भैया तोहरे हियाँ आए, तोका नेवर लागत अरे का? साढ़ू तोहका नाई कहत, हम एका कहत है। नाई भाई, हमका तो लागत है नेवर लागत। नहीं हो, ऐसन कौनो बात नहीं राजू। अरे सढ़ुआइन है, हंसी मजाक करी लेत का है? अरे काम धंधा वाली बात है, मार सकती। अच्छा भाई, हम कहीं शंकात है भाई। नहीं, ऐसन कौनो बात नहीं। और दीदी धान कट गई बा? हाँ, धान दुआर गिराए। इनसे पूछे कितना काटे हैं, इनसे पूछे। धान पिटाई उटाई के कि नहीं? काम करे के परत है ना, तो ओला रह जाए। बस, अबे हलोरते रहे हैं। हेलो, अरे, कब से? अरे हाँ, हम देखत हैं। नहीं। अगर मनई नहीं करे होत भाई ने, तो हमार धान खेते में पड़ा रह जात। जना मनई को करे इतना धान उन पीट के धरे ही, है ना? हमरे एको मनई नहीं करे हैं। तोहरे ओरी मनई मिल जात हैं भाई। अरे भाई, नाहीं मिलत रहे, मजबूरन कहूँ से हम गए हैं, ढूंढ के लियाए मनई। और सढ़ुआइन? हमहू काटे। अरे, अरे, अरे। अरे, जे सढ़ुआइन, तू झूठे काटत हूँ, परेशान हो, पता समझ में नाहीं आवत बाटे। का है? ऊपर चढ़ जा ना, मुड़ो बैठ जा। इतना जगह ठीक है, हमारा आँख ना फूटी समझू। देखा, देखा। अरे सढ़ुआइन नहीं। जे ते पानी ले। अरे ठीक है। सढ़ुआइन। तोहार छाती का फाटत बाटे? हमार छाती का है फाटे? जे ते पानी ले दे। जय जी जो करी तो कर लेते। आई एहू हमार रखवारी करे तू। रखवारी ना करे, अपनी बहिनी से बतियाए, हमार बहिन खुदे तोहरे मुँह पर। अरे बैठ तू सढ़ुआइन, पारी फारी छोड़, इतना दिन बाद आई यही। बाद पियाऊ पानी समझू। चल दे। अरे बैठे तो हाँ, कहत है परेशान। पानी लिया के। अरे सढ़ुआइन है, बस बतियाए देता साढ़ू भाई। का करबा, और बाकी ठीक ठाक है सढ़ुआइन? हमार सुखी बा। जा थे जीजा। उनका पियास ना। अरे बैठे सढ़ुआइन तो हाँ, अरे साढ़ू पानी लिया तो काफी देर से, अब है तो ओकर सब जाओ टाइम हो जाए ना। अब भाई 5 मिनट ना बतियाने करे बाद तब से भागी जात है तो हाँ। झूठ है तू। जी बतिया देते थे, लौटे हैं तो हाँ, आई है झूठ है। अब वही हम हो कहा था। अबे नहीं रस्तों में पानी पी के हम आए हैं। बतियाई। तब एक गगला पानी पी के आन है। बातें एकदम ठीक ठाक नहीं? पेटवा में हिलल बा। सढ़ुआइन एकदम गोरान जाता है। एक का कहा था? अरे, अरे। और ए? फोन कर दो जीजा। ए? हाँ। समझ में नहीं आवत। जल्दी बाहर जा। अरे। ना, तू चढ़ के बैठ जा। कहाँ चढ़? पगली, कहाँ दिखत है? नहीं पगला है हमेशा। अब भाई सरक गऊ तो का तू ये रहा के ये समझावत है। कल ये कहत हो। इनका से नेवरा ले आगे देखा हम आऊ ना सढ़ुआइन। हाँ, जनबा अरे, नहीं। तू ना जानत है भाई के रे। साढ़ू भैया का तोहके नेवर लागत होई ते कौनो बात नहीं, हम ना आऊ भाई। अरे, हमके पानी लेत आवे, पी ले। यही बदे कहा भाई, वो तो भाई, कहा था, देख। टगरवा पी के आए हैं ना, तो उनके पानी में खुदा ही गए पेटवा में। ए, पियासा ही नहीं लगे भाई, तो का अरे, पानी पिए? अपने दुआरे आए बात फर्ज बनत जाना, जे पानी पी के। जा, अच्छा सढ़ुआइन, जा लेते अब। जा। अब थे जीजा, हाँ। पानी ले। पानी लेता, दानो लेता हूँ। इतनी निक हमार सढ़ुआइन बाटी, बहुत मान जान रखत हैं भाई साढ़ू भाई। हाँ। ओसे रिश्ता ऐसे नहीं होई चाहिए, हाँ, नहीं? एकदम सही बात। हाँ, सही बाटे। अब भैया ठीक बा? हाँ, सब बढ़िया बाटे। चलो, ठीक रहे चाहिए। देखो, कितना मान जान रखा थी, तबे हम ये बाहर रही थे। हाँ, तो तू आए के रोजे ही रहा करे ना, डेरा डाल ले ना ही। अरे डेरा का, इतना देखू तोहरे समन में कितना मान जान रखत ही। हाँ, सही है। अबे देखा, मारे के नाश्ता पानी कुल तैयार किए हुए हमार सढ़ुआइन। हाँ, चला, अब चल ना घरे। अच्छा, जहाँ मान सम्मान मिलत है, हाँ। मने उही आवत है ने। हाँ, तो यहीं पर रहा ना तू। चार बे ना आई सढ़ुआने हम। तो हाँ, आवा सढ़ुआने। आवे बिन मना ना करत ही। अरे, तो आवे भी तो मना ना करत, तो कुल कहीं आवत हो। बताई ना। का घरे चली? कचुम्मर निकाली हम। कचुम्मर का निकलबू? बर्दाश्त करत ही, बस इतने ही। अरे, तोहरे समन्वय तो बैठी यहीं, हंसत बोलत हईन। अरे, तो ऐसे सटाई सटाई बैठावत है, तो बोलब ना। अरे, का भवा छोटवार सढ़ुआइन ही। तो छोटवार सढ़ुआइन तो सर पे बैठा के रखा। अरे, सरेन बैठ जाए तो कौन दिक्कत बाटे? ना तो मौर बांध ला उनका बैठा के। इतना बेचारी हमसे दुलरात है। दुलरात है। शुरुआ से कहत है, हमार से बियाह भवा, ओकरे बादे से दुलरात है, कवन दिक्कत बा? दीदी, कुछ भजिया खाई वही है। ये बड़ी बाल हो गए हमार जीजा। ए। का हो? ढेर खुशी नहीं बाटे तू। हाँ? जीजा इन खुशी ना होई का? मतलब ढेर खुशी दिखाते हैं। चुप रहा, सीधे दे, पानी पी ले। तोका बताई। जा पानी दे। ढेर खुशी बाटू ना, तोहार खुशी में सारी तारी। हटा दे। बेफालतू बोले जिन तई। अब मूड जिन गरम करे हमार। राय दे, सोचा तो सर पर चढ़ा के बैठा ले ना। जीजा ला पानी पी ले। राज के सेवा का कई देहिन ने, तू तो हमार दिमाग खराब कई डाए अब। जीजा ला पानी पी ले, पानी। हाँ, समोसा खा, समोसा। अरे, हमार सड़ुआइन, तू इतना मयात हो। ना हो तो तबे तो हम रही ना बा। तब बैठा। नंबर चले बा? तले अपने हाथे से। किया बा? ना, हाथ से ना, गोड़ से तल जात है। सड़ुआइन मरचवा बड़ा तीत बाटे, हमरे बड़ी खांसी आवेला। मत खा, मत खा। मरचवा जे अच्छा तीत खाए, मने मीठ मीठ बोल सका। तब का, यही भी तो तोका बिन मरचा लिया तल के। हाँ, खाए ले, खाए ले, चला घरे तो मरचा खा तू लागत है। हम बहुत मरचा खाई। समोसा खाए काहे न देते रे, बरबर लगाए। अरे खा तही साढ़ू भाई। खा तही। अरे खा भी बकर बकर लगाए बाटे। अबे घर में छानू का? हाँ, खा लीजिए, खा लीजिए, बहुत पसंद है तोहरे। हाँ। इन्हें तो बोरा दू ठी पोंछी ले। गरमा तो बाटे साढ़ू भाई। देखा कुछ लगत नहीं मुहना में। नहीं। बोरा ना रजाई ले तो पोंछ ले। जितनी सेवा करत हो, उतना तुर करत हो। समझू? तब हम तो ना करी थे। हमार सड़ुआइन देखा समोसा बनाए हिन। अरे का है? और टिकिया छान के ले आवत हिन, अब संझा के मुर्गा बनाई हिन। अरे बहुत कुछ बनाए हिन की। जल्दी जल्दी खा लीजिए। अबे और बाटी घर में रखी है। अलग बैठी है ना। जाना साढ़ू भाई। क्यों बनाए हैं? साढ़ू भाई। ये मरचवा खाए ले खांसी आवे ले हो। अरे हाँ। जीजा आराम से नहीं खाते, खाते हैं ना। आराम से खात है सड़ुआइन। तू खाता खा, हमार क्रेडिट के बाहर टहरत है तोहर, समझा? अरे हाँ। तो खाए काहे ना देते? हमका तकलीफ होता है, काहे इतना चिल्लात है? काहे इतना चिल्लात है? खांसी आवत है, कहत है। तो खांसी उनके आवत बने। जना हमरे हुआ आवत है। तोरे आवत है? अब का दिक्कत हो जो ना। खाई ले। नहीं खाई ले। दरअसल मरचवा तीत बताई, हम घरे चलब तब। ई जाना है, साढ़ू भाई। हाँ, सुनो। छोट के रही तब हमका मानत जानत रही जाना है। अच्छा, ऐसे ना है साढ़ू भाई, हमहू चल रही अपने घरे जाना है। नहीं, नहीं, खाए ले, समोसा लिए बाटे। नाही, बहुत खाए ले, नहीं, नहीं, खाए ले। अबे बनाए बाटे, पता न का का जब का जीजा रहता ना। नाही, साढ़ू भाई चली घरे। जानता हूँ भैंस फाइस बांधे ले, हम तो बड़ी खुशी बेरे का तू रहबा मैं ही है। साढ़ू भाई मरचा लग गवा मजे के तेज, जानू। अब खांसी आवे लगा। करेजा में तो नाही लगा? नाही साढ़ू भाई। हम सोचे करेजा में मरचा तीत रहा, हाँ, तीत खाई तो नाही। अरे उतना जानते। तो चली, घर चलबू? सड़ुआइने खाते खाए नहीं, का करी? मरचो जाई करेजो में लग गई। रुक जाई का सड़ुआइन आज? करेजो में नहीं, उनके दिलम लग गई। आज बच जा। आज बच जा। लेकिन ये रहाई दे ने। जीजा हो। अरे हम अकेले ही आवत रहे। हैं? लेकिन बड़ी संकही बाटे, पिछियाए आई। आज मत जाता ना, आज रहा ही मरे ही। तोहरे लगा सोई जाए। बोलाऊ बतिया नहीं दे। रुके कौनो मतलब ना, निकाल दे ने। कतहूँ गई रहे, तेकरे बाद ने अपने घर महतारी खिया गई रहे। आई घरे, वही घरे। अच्छा। ते ने हम चोरी सब गई। चल, ठीक। ठीक बा। और साढ़ू डोलर है तो बताऊ। चलो, हम फोन करब। हाँ। तो सुसात है रे। हाँ? कहाँ फुसफुसात है? का चफनी जात है? कहाँ चफनी है? काले लगे देखा था बर्रई ने भनभनात है। का दीदी, ये ब्लूटूथ का बनावत रहे, समझू ऐसे पता कैसे होई। अरे, तो पुराने मिस्त्री है। टेढ़ होई गिरी रही, ओकर हंसा काई गिरी, ओकर कर हाँ, ऐसा ना है ने? हाँ। अब चलब घरे। चलो, ठीक रहता। जानू? चल रही ने? चल। चलो, आओ चली। चला, घरे तो बताई तो कहा। हम जाए बिन ना कहबे। अरे चल, तू झूठे, तू हमका डाहत रहा तू। चला। चला। पानी पी ले। हाँ, पी ले, पी ले। अरे बैठ के पी ले साढ़ू। अरे जाओ तही, पी ले, तही पी ले। भैया साढ़ू, आया ना? हाँ, हाँ। आया हमरे ये बराबर तोहर सेवा करा। ठीक, ठीक। हाँ, पी ले, पी ले, जल्दी चला। हम आओ। हाँ, तू आओ ने। हाँ, हम आओ। चलो, इनका खाबू? मुर्गा। मुर्गा खाबू? हाँ, मुर्गा। अरे, तोका हम मुर्गा, मछली कुल खियाओ। ठीक है। तू आवत है? हाँ। मुर्गा ना, हमरा खिया मुर्गी बनत है। साढ़ू भाई, लियाई के आया ने? हाँ, चलो ठीक है। ठीक है। चलो। लियाई के आया ना, तो हम कौनो दिन आऊ भाई। अच्छा, ला बेगी टांग ले, तब चलबा कैसे? हाँ, हाँ, चला, आओ चला। चल दे भैया, साढ़ू भाई। अच्छा, राम राम। अरे चल तू ने। हाँ, चलत ही। का लखत है टुकुर टुकुर? अरे कुछ नहीं हो। हाँ, आवा। कुछ कुछ और लखत रहा हो रही है। अरे चला। हाँ, चली जाए। चली सथवा। अबे टाटा करत हो। का है? अरे बोले थी निको वक्त। जीजा आई गए, इनके जीजा आए रहे ससुर। जे चली जे, कहे ना जाते हैं। जीजा देखे गदन में नहाने थे। चल, तन ले आई के। चल, तन ले आई के। एक गिलास पानी दे के तो भाई, कहीं पिरात हो, पिरात हो। कब मारत है ना भाई के? मारत है तो का? लिया गजब समोसा खियाई दू भाई। कबो पानी दे ढंग से। जितनी नाकी से तोका हम ही जानते। अरे ससुर उनका समोसा खियावत रहे। दूसरे सारे आवा। सारे नहीं रिश्ता तोड़ दे। साढ़ू सढ़ुआइन वाला। चलिए अब उधर हूँ। अबे वैसे मूड खराब। भागिन जाओ। ये साढ़ू सढ़ुआइन से मूड खराब।